होगा सबका काम भला। होगा सबका काम भला। अवध में आए राम लला। होगा सबका काम भला। होगा सबका काम भला। अवध में आए राम लला। अवध में आए राम लला। ए, रुको, रुको, रुको। तू सब जाओ, उधर कहि के आओ, उधर कहि के आओ। हाँ, जाओ, सब कहि के आओ। हाँ, हाँ, जाओ बच्चा हमार, सबका कहि आओ। जाओ कहि आओ, तब तक झिनकन से हम तई भर बतुआई ले। जाओ, सबका कहि आओ। बड़ा नीक लागत है वो झिनकन। हाँ। और तोहरे मुँह से तो आउ नीक लागत है। बहुत बढ़िया व्यवस्था है, एका जान लो, प्रसाद के व्यवस्था है, बढ़िया कीर्तन है, हाँ। हाँ, और दिन में 2 बजे से शुरू होई और रात का 2 बजे तक। सबके यहाँ कोई छोड़ो ना, सबका कहि दियो, सबका कहि दियो बच्चा हमार। हाँ, अब सही बात कही हो बड़की अम्मा। दादा तोहरे इंतजाम में लाग है, कोनो व्यवस्था में गए है। हाँ, सब कुछ होइगा बच्चा हमार। हाँ, हुआँ साफ सफाई होए के रहा, होइगा। कन्हऊ लाल दादा, खेलावन दादा, वो मंदिर पर जुटा है। हाँ, कन्हऊ लाल दादा खड़े होकर सब साफ सफाई करवावत है। सिर चोटी, चोटी में गजरा, नैनन सोहे कारा कजरा, सोहे कुंडल हो दूनो कनवा, खेलन लागे अंगना मा, बनि के ललनवा खेलन लागे अंगना मा, बनि के ललनवा। अरे, खेलावन भाई, बहुत नीक किया। हाँ, बहुत नीक किया हो। खेलन लागे अंगना मा, बनि के ललनवा। तू जौन साफ सफाई करे बाझा हो, बहुत नीक काम किया हो। हाँ, ये कोनो छटवार काम ना है, सबका मिलके आवे के चाही, करावे के चाही। अब्बे सबे यही ठिना रहे। हाँ, साफ सफाई अकेले बस के थोड़ो रहा, वो सबे मिलके कराई थी तब भवा है। अच्छा रहे सबे। अच्छा, अच्छा। सबेरे से सब पूरा पिछवारे अगवारे अतनी बड़ी बड़ी घास लाग रही, सब साफ कई के फूल पाती जो सब इधर उधर परा रहा तो सब बटोरी के और सब पूरा बाहर टहरी के बस खाली पानी से धोवाई कई देई और सब इंतजाम होइगा। हाँ। सारी व्यवस्था बनाई दीन गा। अब यह का जान लियो भैया, बड़ी भाग है हो, ओ कनौलाल भाई, बड़ी भाग है हमार सबका। बहुत भागशाली है दादा, कम से कम है मरद पहले ही तो देखे लेई था कि राम जन्मभूमि पर मंदिर बनिगा और रामलला विराजमान होइगे। हाँ हो, ये हमार सबके भाग्य है। ऐसे ज्यादा बड़ा दिन और का आई हमरे तोहरे लिए? आय? देखो, तोहार परबाबा मरि गया है सपना सजाए सजाए कि मंदिर बनी। हाँ। ओकरे बाद में तोहरा बाप। हाँ। अब जाए के या दादा रे दादा, 450-500 साल बाद ई दिन आवा है, हम सब बड़ा भागशाली हैं, सौभाग्यशाली हैं, एका जान लियो। हम ई नाई जानत रहन, ई नाई जानत रहन कि दादा यही मेर चमत्कार होइ जाई। हाँ। होइगा चमत्कार, विराजमान होन जात हैं। आय? हमार सबके भाग दुआन नहीं भैया। कब्बो नहीं सोचे ना हम सभे कि ई सब दिन आई, हम सभे देखब। गलत कही तो कहो खेलावन भाई, आय? सही कहा था कनौलाल भैया, सही कहा था, बहुत नीक बात कहा था। एक बात है, पूरा गांव खुश है, और गांव का है, पूरी जवार खुश है, पूरा क्षेत्र खुश है, पूरा जिला और प्रदेश, देश सभे खुश है। बच्चा हमार सभे खुश है दादा, सभे खुश है। और का, बहुत बढ़िया लागत है, का जान लियो। तू का चले खाए, आवे खाए, और हटक नहीं हुए राय खाए। दादा तोहरे आए जाते, कुछ खाए पी लेते, 2 दिन होइगा उनका दौरत। यही व्यवस्था में लाग है 2 दिन से। और का दादा, बहुत नीक नीक इंतजाम करवाए नहीं है, प्रसाद का खूब बढ़िया बढ़िया इंतजाम है, का जान लियो। हाँ, हाँ, वो हमार बच्चा कालिन से देखा है, जब मोबाइल पर फिल्मी गाना बजौते निकलते हैं, तेहू देखा है, भजन सुने लागे। हाँ, बड़की माँ, ये बहुत नीक लागत है, का जान लियो। चारों तरफ, चारों तरफ भगवान राम के नाम गूंजत है, का जान लियो। हाँ। मोबाइल में दिन भर जे मेहरुआ देखा है, सीरियल देखा करत रही, ते सही रामायण देखत ही। वो हमार बच्चा पूरा है, का जान लियो, जवन मेर बदली गा है समाज, हम तो चाहित है ताउमर ऐसे रहे सब। एक काम करो बड़की माँ, तू का प्रसाद खाए आवे का है और हुए रहे का है। बढ़िया खूब बढ़िया बढ़िया भजन होई, कीर्तन होई, माइक बुक है, डीजे बुक है, और का, तब बढ़िया होई। हम तो बढ़िया नचबे, बढ़िया डांस करबे। लेकिन एक काम करो बड़की माँ, एक काम करो, आओ ना लौट के, बीच में तो चली आवत हुआ, आवक नहीं है। सब बढ़िया प्रसाद वरसाद खूब बढ़ जाई, हाँ, और जब सब खत्म हो जाई तब आयो, हाँ। हाँ बच्चा हमार, जहाँ देखो तहाँ यही साइड बस खाली राम का कितो भजन बाजत ही और कितो राम का जयकारा लागत है। वो हमार बच्चा, हम सब बड़े भागशाली हन, कम से कम अपने आँखी दीदस देखे लेइत है। हम तो जानत रहन दादा, हम तो जानत रहन हमहू मर मराए जाब और मंदिर न बन पाई, रामलला का स्थापना ना हो पाई। लेकिन वो हमार बच्चा जवन मेर भवा है, पूरे देश का, भाग्य दुनवान नहीं, मनई मनई के पुण्य प्रताप आए बच्चा हमार, कम से कम हम सबे देखे लेइत है। हाँ, हम तो कहते चली थे पूरे गाँव, होगा सबका काम भला, अवध में आए राम लला। यह कही थे। ऐसे नारा लगौते तो पूरे गाँव गए हुई हो, कतरा नीक लागत रहा होई ना। खूब जयकारा लगौते हम आए, सबके गए ना, सबके कह आए ना। खाली तुहिन बचियो रहा, हम कह जाई, बड़की अम्मो कह आई। एक चीज हम सोचा है, तोरे दादा से कहा है कि वे विराजमान होइ जाए, उनका स्थापना होइ जाए, ओकरे बाद में मौका निकाल के बीच में एक दिन चलें और सबका अयोध्या टहराए लावे, चाहे टराली से चले के पड़े। हाँ, हाँ, और का? तोरे महतारी चली चलें और वह पुरनका जिज्जी चली चलें, बहिरा जिज्जी चली चलें, सभे चलो दर्शन कर आवा जाए। हाँ, वो हमार बच्चा बड़ा नीक लागत है, हम सबे बड़ी भागशाली हन, कम से कम उनके दर्शन करे के तो पाइत है। हाँ, कम से कम यही सुन लिहन, हमार जन्म सफल होइगा। हाँ, कि उनके स्थापना होइ जात ही, उनके मंदिर तैयार होइगा। यही सुनई खातिर कान तरस गए, पता नहीं कतने जने और पता नहीं कतनी जनी यही के आशा मा और दुनिया धाम चली गई। ए, तू तो मैं कह आयो? हाँ, आओ, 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 चलो। होगा सबका काम भला। होगा सबका काम भला। अवध में आए राम लला। अवध में आए राम लला। होगा सबका काम भला, अवध में आए राम लला। वाह हमार झिनकन, वाह, बड़ा नीक लागत है। रुको, रुको, रुको। तू सब हे भगवान, हमार सबके भाग्य तो रहबे की ही, तोहार दर्शन तो पाइब हम सभे। होगा सबका काम भला। अवध में आए राम लला। अवध में आए राम लला। जय श्री राम। जय श्री राम। भगवान राम सीधे विराजमान होइ गए अयोध्या मा। अब यहू से नीक दिन कौनो आई? सब बुराई छोड़ कर। अच्छा, अच्छा। अब हम ई सोच लिहन है कि हम दोनों टाइम दिया बाती करब, मंदिर का साफ सफाई करब। आय, रक्षा करें दादा, रक्षा करें। एक चीज देखा है, व्यवस्था में सभे लाग है, बहुत व्यवस्था में लाग है सभे। कोई प्रसाद व्यवस्था में लाग है, कोई कहता है मैं कहूँ, वो कहे हारन के हम देबे पैसा, कोई कहता है हम हलवा के पैसा देबे, कोई कहता है हम चीनी चाय पत्ती के पैसा देबे। और का, और का, और का? भुजा भुजावा रामदाना आवत है नहीं, वह का आओ, 2 किलो चीनी, हम कहा ई हमरे तरफ से रही। हाँ, पंचामृत के व्यवस्था किहा है लुटावन, और फल फलूट के जितनी व्यवस्था सब लुटावन किहा है। हे तोरा भाई हो। हम तो सोच लिहन है कि गांव के भाई पटीदारी से जौन भाई मनस्ता अभी तक रही, वह का आजस खत्म करब, आजस खत्म करब। जे हमका नाई बोलत बोलकार थे, तेहू से काल से बोले शुरू करब। हाँ। हम यह का जान लियो, ओ कनौलाल भैया, हम सोच लिहन है सारी बुराई छोड़ के एकता बनाए, सबसे मेल जोल कई के हंसी खुशी से अब से रहे शुरू करबे और हमेशा रहब। वाह, देखत हौ, झिनकन गए, झिनकनवा पूरे गाँव में मनई मनई घरे गा है। हाँ, कोई छोड़ी नाहीं है, सबके है नेवता कही सी कि संझा का मंदिर में कीर्तन भजन है और सबे रहा। वो घर घर जाई। हाँ, हम कहा है आसपास पुरवा में है, हुआँ चले जाओ, सबका कहे। तू एका सबका निपटाऊ और हम जाई थे, हम जाई थे खबरी लाल दुल्हन कही गई, संझा का हियाँ रह के सब बनवावे चुनवावे। हाँ, जाओ। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम।